हमके का पता कौने कंपनी के गाड़ी है। अरे भैया, तोहार ट्यूब फट जाए, टायर फट जाए, गाड़ी फट जाए, यहाँ तक कि तोहार गांड फट जाए, लेकिन सुलेशन ना फाटे। हाँ भैया। अरे, अरे, तोरा सबेरवा के लिया के बैठाए दे, एक तो कौनो ग्राहक ना आवत है गाड़ी बनवावे। लवंडी ना आवत है? सारे तोनन गैरेज खोले है, ब्यूटी पार्लर है। शांत रहो सारे, तो भाई लतियाऊ सरऊ तोहका जौन उल्टा सीधे बोले लागत तू। तै छिनरा। अरे भगवान। हम थोड़ी छिनरा, हम सारे अपने काम पे ध्यान देत है, तोनन यहाँ सारे कहत है कौनो लवंडिया ना आवत है। मार देब सरऊ, अब्बे मर जाबा हिला के, जाना भुलवाई जाब कि तू बाटा। है? हाँ? भुलवाई जाबा तू बाटा ही है। हरामी सारे, बाहिर। हम थोड़ी जब बुलाए के ले आऊ, हम क्यों के ना जब गाड़ी आने, जाने नहीं। ये हम देखत हम काम करे थे, गुंगवा सरवा बैठा बे, के भेजता कहीं गाड़ी ले आई क्यों के? समझौता यार, तू समझाए भांजा ने। अरे भैया, गाड़ी आ गया। गाड़ी आ गई? हाँ। हाँ। आवा, गाड़ी आवा, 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 आवा भैया। करे देखात ना, कहाँ बा रे गड़िया? ए, सारे हमें लगे बतावत है ना। आवा। अरे, का बा? भैया, आवा। अरे भैया, यह गड़िया बिगड़ गई बा, बड़ा पेट्रोल ट्रोल खात बा। अरे, कौन इंचिया फेंक दे रे रास्तवा में? हैं? अतवा चाबी दे रे ना। अरे सरवा कहाँ तक दबाई है क्या? आया। का बा भैया तोहरे गाड़ी में? अरे अंगा आए, आए, आए। का बा भैया? तेल पियत बा। तेल पियत बे? हाँ। 500 रुपये लागे। ठीक बा, बनवा। चल भैया, चल, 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 यही ले आगे बन जाए तो, चल। हाँ। चल। हाँ, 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 हाँ। अरे, हाँ, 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 हाँ। हाँ? अरे, यार, गाड़ी है ना। कहाँ बे? हाँ। अरे, तोका बतावा एक अरे, वहाँ, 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 वहाँ। हाँ, हाँ। ए गुंगवा। हाँ भैया। ए, 72 नंबर वाला पाना लिया होते, एक लाख टंकी खोले के पड़े कुल। खाना? सारे वहीं कहीं चाय नाश्ता पेल के आए, तब से खाना खाई जात है। हाँ, वो मरते रहे। आए, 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 पांगा, पांगा। पाना? हाँ। हाँ, जो तमोक पार्सल लेता है, दू ठे समोसा जात है, तो जो। मार, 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 छोड़ेगी। हाँ। पांगा, पांगा। ले जाओ बे, हम वैसे ही उखाड़ के ए, ए भैया, ए भैया, बैठा, बैठा, बैठा। बैठे, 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 अपन बना के दे दे तोहार, बैठे। बहुत ज्यादा, ज्यादा 1 घंटा लागे। अरे पता न का कहते न, हमार काली काम इतना छूटा बा है। अरे भैया, सारे चुप रहते न, तोर मुँह हमेशा चलत रहत कहीं चीज। तो बड़ा लेट होत गुंगवा सरवा का करे, ले आके भाई हम ऐसे उखाड़ के दे, आ देखा। अरे नहीं। भैया, अरे शुरुआत ना खोलते न तब तक तई। टंकिया खोल रे, टंकी। हाँ, हाँ, हाँ। अबे टंकी आवे ले आगो। अच्छा, अच्छा, हो। कहो ए भैया, गड़िया तो देखे दाखे में ठीके ठाक बा हो, काहे के बेचत है यार? बबुआ? हाँ। ऐ समझाओ का तो? अरे यार, मेरा नाम है। वाह। अच्छा, अच्छा। खोल के बनवाए के हुआ है? हाँ। ये था एकदम, एकदम। अरे देखे रे, देखे, एक नाहिल वहाँ टंकी संकी खोल फेंक दे। हुआ? हाँ यार। ए, देखे थे? हाँ। अरे, ए, पानी निकलत रे। अरे, देखा, टंकी खोल दे, का पेट्रोलवा फेंकत होए, का सारा पानी ले आ गया, तू देखते? दौड़, दौड़, दौड़। अरे यार, वो कहाँ गए, वो कहाँ गए? मैं जौन गाड़ी आया, ओकर मुड़े बुला दी लग जाए परे। खोल खाल के ऐसे धई दे। ए भैया, ए। अरे हाय दे, ये फाइनल लिया तो। मामा हमार जेलर हैं। का काम बा बताओ? कहाँ बाटे ताई? जेलर ना है, जे स्पाइनल लिया, कस दे धई के। स्पाइनल लेता हूँ, स्पाइनल सारे। हमके का पता कौने कंपनी के गाड़ी है? मारे, भले मारे, भले मारे। हम मारा पे कदा, कहाँ बा? सरे, का देख ले हन, हम नौकरिये तोर छोड़ देबो, वहाँ गुस्सा लगाओ बता। दिन के सारे तुम, दिन के, दिन के नौकरी। अरे, का मिस्त्री है, खजाम है। का भाई? 2 घंटा से गाड़ी बनवत हत गए, पेट्रोल है पिए का। जा पेट्रोल टंकी पी जाए, कोनो बात ना है ना। चला, चला लेके। ए भाई, ये बनवाइल भाई, भाई, ये बनवाइल, गलती अरे नहीं यार, बस कोनो बात है। 2 मिनट समय दे। 2 घंटा देर ना बनवाओ, जाते हैं घरे। मोर भैया, मोर भैया, मोर भैया। ए भैया, गलती हो गई। ए भाई, बनवा लिया है। ए, जा, हम ना बनवा। ए भैया, बेचा था, दे दे, हम हाथ बेच रहे। अरे, अरे, अरे। देख, जवन होए के रहा, तवन होई गे। लेकिन अब उल्टा सीधा काम त जिन के, ठीक बे? अभी एक ही धंधा के सहारा बाटे, एक तो ऐसे बंद होई गे बे, हाँ? एखे जाए न पावे के, यहाँ अगर केहू आए के बिने बनवाए जाए न पावे, ठीक बे? ठीक रहे ना? ना चलते रोड पर आ जाए, ससुर खाए भी दिया मारा अब। ए भैया। हाँ? ए भैया, गाड़ी हुआ होगा। गाड़ी आवत है? हाँ। दौड़, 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 दौड़। हुआ? हाँ। अब यही मंगा कमाएंगे वहाँ का। हाँ, यही एक टाइम कमाएंगे बे। हाँ। हाँ, ले, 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 ले। जे, जे, जे। भाई सब गोलमाल है। जाते ने। गोलमाल है भाई। फिर आओ, फिर आओ भाई। फिर आइए, फिर आइए। हाँ, बहुत सही। हाँ, बहुत सही। खड़ी गई, खड़ी गई, खड़ी गई। अरे, मोरी माई हो। अरे, दोपहरिया में राजू। और बढ़िया के जन से दुकान खोल दे है रास्ता पे। हाँ, बढ़िया के है, बढ़िया के दुकान खोले है। हाँ। भैया, भैया, हम वो मंगाएंगे हम। हाँ भैया, आओ तो बैठे, चलो। अच्छा, बैठी? हाँ, बैठे, बैठे। हाँ, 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 भैया, देखा। बैठे कहाँ? अरे, हम बहुत थक गए ना। लड़के कहाँ बाहर है? भीज गई। बैठ, बैठ भैया, बैठ, तुरंत 1 घंटा के अंदर तोहार गाड़ी तोरे हाथ में दे दिए हम तो। अरे, सारे ठोक के नहीं आवत है, पता का बनावत है। का बा? ये का बे? का रे? मारा ससुरी रिंचिया के फाट जाबा, वहाँ कुछ गरिया बता। बन गिरे कि नहीं? गड़िया बनी है घुमा। अरे, गड़िया बन गई कि नहीं? हाँ। बन गई? बन गया भैया। बोला भैया, बोला भैया, तुरंत पैसे लो उनसे। आवा भैया, आवा। गाड़ी तोहार चकाचक बन गई, आवा, आवा। ए, हाँ हो, चमकाए दिए गए यार, एकदम से यार। हाँ। ए, बहुत सही। हाँ, बन गई ना? हाँ। ए, भैया लेके आए, पैसवा देबे हो? हाँ, हाँ, बताओ कितना भाई? पहले चालू करके देख ले, तब तो पैसा ले हमसे, उसी पहले पैसा ना ले। अरे, वो तो भाई बनाए है, तो मैं अब कौन दिक्कत हो रहा है? हाँ। बताओ कितना भाई पैसवा? अरे, पहले चला के देखा, कितने बढ़िया बनी बे। हाँ। हाँ। चला, कौन है कि हम एक चलाइन दे, हैं? कहो तो। अरे, एक किक में स्टार्ट हो, मारा। हाँ। हाँ, मारत रहा। ए, एक तो होए, लेकिन कौन 101 वाले में? वो तो ना है ने। का बना रहे तो ना, ना? गड़िया चल, चल गई ना बे। हाँ। इसी सारे साल पैसे ले। हाँ। चल, ठीक, ठीक, ठीक। हाँ। ए भैया, ए, रुको रहा, रुको रहा, 5 रुपया और लागे। अब काहे के? पलक तोहार खराब है, पलक ध्यान ही नहीं देत रहे से। नया लागेगा? अब नया लागे चाहे पुराना लागे, लेकिन प्लग तोहार नवा लागे। लगावा यार, जवन हो, हाँ, जल्दी लगा, लगा, से गाड़ी तब। तुरंत, तुरंत, तुरंत। जवन है बैठे रहे, बैठे देवता नींद आवत रही। अरे खड़ा रहिए, खड़े खड़े बन जाए राजू, तू का परेशान है? ए भैया। हाँ, हाँ। कहाँ जात है गड़िया छोड़ के? रुका रहा। कुछ कमी यार, कमी कुछ मैं बनवाई दे, बनवाई दे। करे गड़िया बेचत हन का? चुप सारे। ये अपन काम कर, फालतू में बेचत है का, बेचत है का? सरवा का बिगड़ा बा सरवा, जो नाई चलत है, सारे परेशान हैं। का बिगड़ा बा? देखी तो, चल गए, चल गए, चल गए, अरे, चल गए, चल गए, गाड़ी चल गए। ए राजू भैया। ए भगवान, वो तो पूरा मारे ए यार। तो होई के भाई? अरे तो होई नहीं जाए। हाँ। वही पलकिए लगाए जाना ने, तबे चालू भई है। लगाए से? और का? बड़ा जल्दी। अरे यार, उन्हन मिल बांट कमो ऐसी करत हैं। हाँ। हाँ। अच्छा। दे निकाल अब पैसे, पैसे दे। तो कितना भा तब? अरे, 500 रुपये होइगे पलकिए के और 200 रुपये बनवाई। पाँच दो 700 रुपये निकाल। 700? हाँ, 700 रुपये दे। अच्छा, चलो ठीक भाई, गर्मी में तुसे मजाक मनहत कइले। अरे, गर्मी में हमसे मर जाई थे इसे की। दे। अरे, देता यार जल्दी। देता ही यार, लेता नहीं, वो हरिये कहाँ? अच्छा, हाँ, ले। दे। हाँ, हाँ, चढ़ाई ले, हाँ, हाँ। और? जा भैया, जा, फिर आवत रहा ऐसे बिगड़े बने। खूब, खूब। ठीक, ठीक। खूब। अरे यार। चढ़ी का? अरे भगवान, अरे तो का राज, तू ना देखत है, हम ना देखत है ते। हाँ, action। सब टायर सरवा पूरा छेद होइ गयो बाबा। तहीं तो कुल छेदे है। का हो, पंचरवा बना हमार? भैया मांगू तू है? हाँ। अरे तोहरे पंचरवा बनवत आई भाई। अरे ई का बैंडेज लगावत है भैया? बैंडेज लगा के पंचर बनवत है? बैंडेज ना हो, जापानी सुलेसन है। जापान? हाँ, हाँ, जापानी तेल लगा के बनावे। अरे एमन का खास बात बा भैया? अरे खास बात एकर बताई तोका हम। अरे भैया तोहार ट्यूब फट जाए, टायर फट जाए, गाड़ी फट जाए, यहाँ तक कि तोहार गांड फट जाए, लेकिन ई सुलेसन ना फाटे। हाँ, हाँ, बहुत नंबर एक। ठीक भैया, ठीक बनवा। चला। देत ही मांगू भाई, देत ही यार, खड़ा रहा भैया। हे रे, हे नरा। का रे? अरे सरवा, ये ट्यूबो में थे 10 ठम छेद करे रे, घरे लेके जाए। हे का ट्यूब तो हो चुप, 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 सारे, चुप, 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 ही सुनो। अरे हे देखा रे ना जावा के, तबे तो परेशान है यही जवन है यार, दइया जवन है, ट्यूब में बनवावे के परत बाटे में पंचर। इन्हन 10-10 ठे छेद के तबे इसे कमाता ही है, कमाओ 500, कमाओ 300। हमका ई ट्यूब ना चाहे, हमार नया ट्यूब दन है, पैसा ट्यूब के दाम आ रे। जल्दी बता गया, तैन ठीक ना हो तो सबके। ए भैया मांगू, ए। का जान लिए। बना देता है ट्यूब ये देखा भाई। चोरकटाई के धंधा फाने हैं भैया, से चोरकटाई के धंधा फाने हैं। भाई मांगू, 10-10 से शांत रहा। चपने हाथे खीला छेद कराता है न मैं। हम परेशान है, ये 500-500 रुपये, 300-300 रुपये देता है यार, यार, बाहरे मारे पूरा काम खराब कर दिया। हमारे में से। ए मांगू भाई, हम कुछ ना जाने, हमारी नवा पर ट्यूब चाहे ना, अरे यार। पैसा चाहे। अरे हमरा बतिया सुन बे। हाँ, सुनावा तोहार, बता का सुनाई करे के बतावा। चुप रहा मोर भैया। चुप रहा यार, हम बनक देत ही भाई, बनक देत ही, काहे हल्ला मचाया भाई? जे सुनत होई का कहत होई भाई? मोर भैया तोरे गोड़वा गिरत ही, मोर भैया। हाँ भैया तोरे गोड़े गिरत ही, हल्ला जिन करा भैया, पंचर बनाई देत ही जौन बिगाड़ा। हमका भैया पंचर उंचर ना बनवा चाहे, हमें नवा ट्यूब चाहे, हम का करब एका? बतावा, 10-10 ठे खीला ठोकत है तू से। ए मोर भाई मांगू शांत रहा यार, तोका ट्यूब की जगह भैया पैसा दे देत ही भाई जाने। हाँ, दे दे भाई, दे दे, मैं पैसा ही दे दे भैया, पैसा ही दे तू हमें। पैसा ही ले भाई, तू। दे। भाई रे सार हमार पूरा मारे धंधा चौपट कर दे। ए, यू साथ दो। गरमाई का तुझे कमाई धंधा 420 फाने है, पैसे दे तो। ए भैया जा, अब जाना, हल्ला जिन मचाओ मोर भाई। अब ऐसन काम कभाऊ जिन के हम तो तारे नहीं। अरे हम ई धंधा बंद करब अब, जा भैया जा, हाथ जोड़त ही। कहाँ के बाहिरे सार? पैसा। कहाँ बा? मार सारे के, मार, मार। ई सार कौनो काम न होइ जाए, का रे? बाहिर बकलेल सार न। मार सारे, मार, मार।